यह वीडियो भी काल्पनिक है, पिछले वाले की तरह यह भी इमेजिनेशन में देखिए। इसे कृपया करके दिल पे ना लीजिए, कहीं और लीजिए, और फिर भी ऑफेंड हो गए तो स्टार्ट से डिस्क्लेमर वापस देखिए। Thank you. का बाबू, तू हमका एक बात बतावा। बतावा। तू हियाँ बैठे बैठे बीड़ी धौकत बाटा। हाँ। हम गउना म ग रहे, हमका लड्डू फुनरा मिला है। उ फुनरवा हमका का कहत बा, मालूम बा? का कहत बा? कहत बा, हमार जौन कर्जा लेहे बाटा, ओका लिया के दा चाही जैसे। कि कौन तू कर्जा उर्जा लेहे बाटा? कब तू कर्जा ले लेहा? अरे, तोहरे माई बीमार रहे तब कर्जवा लेहे रहे, आ कुछ कर्जा तोहरे भइयवा के बियाहवा में लेहे रहे, उ अबे अब तक दई नाई पाए। आ जब से तोहरे लायकदार गएन, तोहरे भयकरा, हाँ। लाग के जब फोन करा, त कहीं लॉकडाउन लाग बा, लॉकडाउन लाग बा, एक्कौ पैसा भेजबे न करत हैं, त कहाँ से देई? उहे सारे के देखत है, मोटका हमका ताव से बोलत बा, कहत बा, कर्जा जौन ले बाटा, ओका भरा। हम कहते, "कौन कर्जा, कौन कर्जा?" अब वो कुछ दे, तब तो भरी। कहाँ से भरी? बा तोहरे सब सहारा। अब भरब कहाँ से? अब कमात धमात हम थोड़के वही जौन तोका लिया के हम दे देब, जा, दे दे। उनका लायकदार के जेकर बियाहवा कई देहे यही, वो तो ना कुछ सोचत हैं। उनका सोचे चाहे, नाहीं तो जवन बा खटिया खाड़ के बेच के देब। अच्छा, खटिया बेच के कितना उखाड़ के दई देबा तू? खटिया ना पगला, जवन जमीनिया बा, वही बेच के देब। अच्छा, जमीनिया बेचबा? हाँ, और का करब भाई? अच्छा, त मान ला कर्जा लेहा उनकरे भैया के पगौदे। हाँ। हाँ? हाँ। जमीन जायदाद बेचबा, उनके पगौदे लेहा, मान ला हमार शादी बियाह होए, होए कि ना होए? हाँ, होए। सही, तब? सही है ना, होए कि ना होए? आ हमका का मिले, लुआठ? अरे बचवा, बतिया तो सही कहा था, तो लेकिन जब कमाबे तो हम कहाँ से देई? तब फिर कैसे करबा, एका बतावा? बीड़ी धौकत हियाँ बैठा बाटे। ऐसा करा, सुनबा? ला, मरा और पिया, पिया। मुहना में पेला बीड़ी जाए का। तो का करी बेटा? पहले बीड़ी फेंकत बताई हम। फेंका पहले बीड़ी। दे। पता नहीं का। भौजी रे, भौजी, ए भौजी। आवत है, काहे चिल्लात? हाँ, अब तो बताई। का है? पूछ नहीं से। का है बाबू, काहे चिल्लात हा? हम कहाँ चिल्लात है ये बिटिया? ये चिल्लात में पता नहीं काहे का। चिल्लात है भौजी, पहले सुन। ए पियत ही बीड़ी, हम आए के इनसे पूछत ही कि उ लड्डू फुनरा जौन बाटे, हाँ। उ सरवा हमसे बहुत टटाक ताम कहत बा, जौन कर्जा ले रहा, कर्जा भरा, चाहे जैसे भरा। उहे हम कहत है, "कौन कर्जा बे, कौन कर्जा?" तो इनसे आके पूछत है, का बाबू, जौन तोरे भैया बियाह में लेहे रहे। अरे, कर्जा लेहे रहे। केहू से बताया केहू से बताया काहे तोहार नहीं? सास, जवन इनकर बियाहवा करे, इनकर भतार त गब कमाई। जब फोन करे त कहा त लॉकडाउन लाग बा, लॉकडाउन लाग बा। कहाँ से देई हम? तो हमका लोग के काहे बताया नहीं कि कर्जा लेहे ही लड्डू सोनार? अरे हम ओका तो मालूम बा, लायकदरवा का। ओनहु तो नहीं बताए न जौन गा है। तो ओका दे दी, जब कहाँ से देई हम? ये जौन बा, ये घर दुआर सब बेच के देब, और का करब? ई बतावा, तू कैसे कह दे खेत बारी बेच डालब? कैसे बेच डालबा यार तू खेत बारी? एक ही बहिन परी, हम परई कहाँ जइही? अरे अब चाही जहाँ जा, अब का करी हमका, जब आए तो का करब, इहे करब, और का करब? ऐसे करा भौजी, भैया तू कह के चाहे जैसे करवावा, देखत बाटू नाक कटा के धई देत बाटन गाँव में। अरे केहू बतउबो नहीं बहन कि हाँ बताई दियते घर में, त ऐसे मानते ना आवते। मारत बाटा नाक कटाई देत बाटे, बतावे चाही नहीं बतावे चाही। उ ससुरा आइ के हमरे ऊपर टेटात बा। ते और कुछ कहत रहा? कहत बा, कर्जा न देबा, चाप के मार डाला। का करबा? का करबा? अरे, उ का मारी जाए, लेकिन भैया जेकर देख बे, देइन के बना। कहत बाटा खेत बारी बेच डाला, वैसे कैसे खेत बारी बेच डालबा, बतावा चला, बाटे। एक आध महीना बाद देब। एक आध महीना बाद देब। और तो जब एक अगले के महीना जब आई ना, कुछ वो बेच देही, कुछ आपन घर दुआर बेचब, कुछ हुआ ना तो गहन भी सुविधा है कि कुछ देबे करब। हम कुछ ना जाने तो भाई, वो 12 बजे आवे कहे, का करबा? का कहे है? अरे हिला जिन यार, हिलत काहे, बैठा, सामने बैठा यार। तो सामने तो बैठा है। मारत बाटा, लइ ले बाटा, हिलत बाटा, बैठा। अरे बुढ़ाई दाएं तोरो जवानी खूब भलभलात बा, समझा? बहुत काइया सोनार बा। काइया। फिर काहे मरावे लागे ओसी? बहुत काइया सोनार बा, उ आए तो बहुत बेइज्जती करे। हाँ, तो करा चाहे जैसे करा, हमार नाक कटाई नहीं चाहिए बस। अरे तो कितना ले रहा बाबू? अरे ज्यादा ना ले रहे, सिर्फ 40 का, 40 के अब 80 होई के बा, इतना ही भावा। डबल देबा? अब देइन के परे। कहाँ देबा? बतावत तो वही, यही करब, यही बा कि कुरिया बेचब और का करब? कुरिया तो ना बेचे देब बाबू। कहाँ जाबै? कुरिया तो तोहका ना बेचे देब, बंटवारा कइ तब बेचे। हमरे नाम बा, का करी, आपन इज्जत बचावे बरे बेचबै करब। तो काहे बरे लेहा हा? का बताई यार, ऐसे जगह जमीन बेच डालबा तू? ए बचवा, ए। हाँ, बतावा। 12 बजे कहे बे आवे के ना? हाँ, कहे बा। एक काम कर। हाँ, कहा। हम चलते जब आए ना, हाँ। हम चलते ही मर जाए। मर जाए? हाँ। सही सही मरबा? अरे सही सही रहे बे। हाँ। झूठ मूठ के मर जाबा। अच्छा, मर जाबा झूठे मानी। झूठे के मर जाबा। अच्छा, अच्छा। तब का करबा? तू सबे थोड़ा सा रोई गाई ले है। अच्छा। ओका देखा तो। अच्छा। जब मर जाबे, हाँ। तू सार कूदे लग जाए। कई दिन जब मर जाबा, हाँ। और जब हमरे लोग के पीछे पड़े, हम लोग का करब? ना पड़े। ना पड़े। ना पड़े। हाँ। तू सबे तनी रोवत गावत रहे। तू तो टांग बाई चला जाबा ऊपर। अरे सही सही ना मरब। तब कैसे मरबा? झूठ मूठ के। झूठ मूठ के मरबा। हाँ। परसों या नरसों, एक हफ्ता बाद, एक महीना बाद सरवा आए कि नहीं आए? नहीं आए। नहीं आए। कम से कम एक डेढ़ महीना, 2 महीना बाद ही आए। अच्छा। समझा? हाँ। ए, कह दिया कि तेरही बोरही में खर्चा होइ गई, होइ गया, हाँ। आचा पाचा बता वैसे पढ़ावत रहा। हाँ। ने? तो ओकरे बाद कुछ वो भेज दे, हाँ। जौन गाबा। हाँ। आ कुछ इंतजाम करब भाई, तब करबई करब। ना इनकर गहना भी सुई बा, ओका गहने उन्हें धई के देब। तो हम आपन गहना काहे देई तो? हाँ, तो का काहे गहना देई? अरे तो हाँ, तू जी नहीं दिहू, हमरे बुढ़िया के बा, ओकर तो बा। केहू के ना देबे, का हम लोग रोड पे रहब का, जाए के बेच बाच? अच्छा, हम मर जाई सही सही, तब ठीक बा। कह दे, होई गवा। अरे यार, मरे के तो मर जाबा, सरवा हाथ धोए के हमरे पीछे पड़े, कहाँ से उखाड़ के देब हम? ए बेटवा, हाँ। ऐसा है हाँ। कि नाटक करत ही मरे के, हाँ। मर जाब ना, हाँ। तो वो आए तो बोलबे नहीं करे। अब अहीं के तो बचाओ, फिर बाद ही देखी जाए। अच्छा करा। हमार बात समझे ना? हाँ, समझत ही, सुना। हाँ। अब हमार बात सुना। हाँ। चला, तोहरे मान लेता ही, मरी गया। भौजी, ए मरे के नाटक करत बाटन, करही दे। ठीक है। अब जैसे कहत बाटन, का करी, अब कौन उपाय बा? पैसो तो नहीं बा। हाँ, का करी? हाँ, अब वही पैसा ना भी है, एक विकल्प बा। ठीक है, एक्टिंग करत रहा, ऐसे देखी थी अब। हाँ, ठीक है। हाँ। कितने बजे कहे बे आवे के? 12 बजे। 12 बजे कहे बा। हाँ। हाँ, अब देख। हाँ। 11 बज के हाँ। 50 मिनट होई के बा। हाँ, 10 मिनट। अब 10 मिनट में आवे वाला होई। हाँ। हाँ, अब जल्दी जल्दी लिया, हम अब एक्टिंग करी। एक्टिंग करबा? हाँ। चला ठीक। ऐसा करा बाबू। हाँ। तू मरे के नाटक करत रहा, तनिक हम आई के आवत हई, हाँ? कुछ देर बाद आवत हई। अब यह एक विकल्प ही बचा बा, उसी बचाई के। अरे, महीना खान के फुर्सत होए, फिर देखा जाए, इंतजाम करब, फिर कौनो ड्रामा करब। अरे मोरी माई रे, अरे मोरी माई रे, आइया। अरे मोरी माई रे, आवत बा सरवा, का बताई। बाबू हो, हे बाबू, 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 ए बाबू। बाबू, ए बाबू। अरे मोरी माई, हमरे बाबू गएन का? सही सही गएन का बाबू? ए भौजी, भौजी रे, अरे भौजी, आओ रे, देख देख देख, बाबू गएन का? सही सही कहत रहेन रे, कहूँ जहिर उहिर त नाहीं खा लेन, मुँह से दवाई हुई। बाबू, ए बाबू, दतवा चमकत बा रे। देख, देख, देख। अरे मोरी बाबू, हमरे बाबू तो नाटक करे। चुप रे, हमरे बाबू नाटक करे कह रहे, सही सही मरियन का? बाबू। लागत ऐसे ना है। बाबू, सिनेमा उनेमा ना धड़कत बा। बाबू। ए शरीर, ई पूरा झुराई गई कैसे? अरे बाबू गएन लागत भैया, बाबू गएन। अरे बहिनी, देख देख, फंसिए ना आवत। अरे मोरे बाबू। अरे मोरे बाबू हो, अरे मोरे बाबू हो। ए सारे, हम मरद ना रहे, लंबी सांस खींचे है। बाबू। अरे हम मरद ना रहे, लंबी सांस खींचे है बे। पहिले बतावे चाही तू। अरे वो लड़ गया ओढ़ के। अच्छा सोनरा आवत तो नहीं। बेफालतू में हमार तीनों दिल कमजोर कइ देहा बाबू, चुप रहा। सोनरा, सोनरा आवत। आवत बा सोनरा। आवत बा। आवत बा। अरे मर गया फिर। डरवा दिहन एकदम से। बेफालतू में दिल धकधकवाई देहन बस। भैया लंबी सांस खींचे रहे भैया। ए, रो रे, मारा भाई, आवत बा। ए, ए, तो ना रो जा रे। ए बाबू रे, मोरे बाबू, अरे मोरे बाबू। अरे धीरे, धीरे भैया। अरे मोरे बाबू, अरे मोरे बाबू हो। अरे धीरे, धीरे यार, नहीं मर। अरे बाबू। जिया नहीं हम। अरे बाबू। आई के बाबू, अरे मोरी मैया। क्यों रे? बाबू हो। अरे मोरे बाबू हो। अरे मोरे बाबू, काहे तू हमके छोड़ के गइला मोरे बाबू? अरे मोरे बाबू हो। अरे मोरे बाबू हो। का भैया? अरे बाबू, मोरे टंगिया बाइक चला गए। अरे मोरे बाबू। अरे, तो वहाँ पैसा कैसे मिले? हमार बाबू मर गए, तो का पैसे तो का पैसे के लगे सारे हैं। अरे, तो हम का करी, मर गए यार? अरे सारे, केहू के जान जात बा, तू यहाँ पैसा मांगे आई बाटे। अरे मोरी माई। अरे यार। अरे मोरे बाबू, अरे मोरे बाबू, ए भाई, ए भाई, मेरे बाबू के मुँह ना देख लेता भाई। 100-200 कफने के दइ देता भाई, दइ देता भैया, तोहार गोड़ पकड़त है बाबू साहेब, दइ दे। अरे दइ दे, अरे दइ दे। 100-200 हमको दे, कम ना हो, ले ले। अरे भैया, तोहार बहुत बहुत मेहरबानी होई भैया। अरे मोरे बाबू हो, बाबू तोहरे नाम पे 100 रुपया गाला मुहना में पेल देत है बाबू हो। ले लिया, ले, रो, रो, मर्जी चल। अब पैसे जब हो तब देवन दे, तो बना बढ़िया से करा। ठीक है? अरे भैया, बहुत बहुत मेहरबानी। अच्छा, तोहार भैया। नवा धोआ बढ़िया से। जा लड्डू भैया, तू आइ गया, भगवान का रूप होइ गया भैया, जा। जा भैया जा। अरे मोरे बाबू हो, अरे मोरे बाबू हो। बाबू हो, का बताई बाबू, अरे बाबू हो, अरे का बाबू? ए, का बाबू? अरे सोनरा गा कि नहीं? गवा बाबू, उठा, बल्ले बल्ले बाबू, अरे, अरे बाबू। ए बाबू, ए बाबू, ए बाबू, एक बात कही, जौन तोरे मुँह में 100 रुपया पेले रहे ना, 100 रुपया तो ओकर मुर्गा है, समझ पेला जाए। पेटे में गा यार, तू मुँह में डाल तो पेटवा में चला गा। का करत बाटा यार? तू पैसे चापत बाटा मुँह। यार। पहिले देखावा, 100 रुपया दा। 100 रुपया देवाए हम, मुँह में तोरे हम पेले 100 रुपया। एकर मुर्गा आए, सुना। बात सुन। ये की सीटी लेता है। देखा बाबू, तू गलत काम करत बाटा। अच्छा रुका, सीटी आधी ना है, एक खियाई, आधी तू पेलवा, आधी हम। अब हम लोग तो मेहनत तो नहान के लेग पीस मिले, चुप। लेग पीस, लेग पीस। वो मुर्गा खाए। वो मुर्गा खाए, हम लोग पिए वाले आदमी हैं। आज मान ले बाप पूत आज बैठ के मारो। मेहनत तो हम करे यही ने। हाँ। तो रुका, 100 रुपयो तोरे मुँह में लग पेले के हम पेले ना। अच्छा, हाँ? ठीक है, हाँ? ठीक है, ठीक उठा बाबू, आज बल्ले बल्ले। साल बढ़िया सार सोनार गा जिए के जहाँ छुट्टी। उठा बाबू, हाँ, चला। यार।